दादा, ए दादा। हाँ, क्या है हो? राजू, हम भीख मांगे आए थे। भीख मांगे? दादा, ई बतावा। हाँ। तार पतोहिया है? पतोहिया का मतलब बा भैया? हम खोथा से बैठा ही, तो पतोहिया का पूछत है? सोचन लाग ऐसे कोमल हाथ से भीख दे दे। हाँ। बढ़िया मुस्किया चला जावे इसे लेके। मार खा गया। देना हो तो दीजिए कटोरा भर चाउर। पूरा दिन साले का आज खराब चला गया। 2 घंटा होइ गया हमने का निकले घामे मारे, साले पसीना से एकदम लथपथ होइ गए हम। केहू खिया मिलते ना है ना, सब कहत है नवरातम चलत बा, नवरातम भीखे न देबे। बताओ, ये कौनो तरीका है? हे पंडित। हाँ भिखारी। भिखारी काहे कहत हा? अरे भिखारी होबे करत तो का कही? हाँ यार, हम भुलाइ गए रहे। यार, तुमसे कुछ बात कहे के रहा। बोला। कहूँ जात हा का? और का, कथा सुनावे। घामो में यार हमार चेहरा एकदम बेकार हो जात बा, सुबेरे से वहीं क्यों देह ना है ना। हाँ तो? ठीक बीड़ी पिया देते यार, धरे होते। हम राजू नहीं के बीड़ी ना पियत हैं। हाँ। और का, हमें लेट होता, हमका जाए दा पेलम पेल। बीड़ी ना पीते तो का गांजा पिया थे? ना है, हम बीड़ी उड़ी ना पीते, हमें जाए दा, कथा सुनावे। अच्छा है। का? भुलक्कड़पुर गौवा यहीं बा यार। हाँ, यहीं बगलिए बा भुलक्कड़पुर गौना। चला भाई। यार, कानी कौन चपराह मुँह देख ले। साला कौनो भिखिए ना देता, सारे पगला यहाँ का है हमरे एरिया का आदमी यार। पता ना कपड़वा फाड़ के ना देखता है, देता है। चले देखे दूसर घर, देखे बताई। ई बतावा, हमरे एरिया में का करे चापा चला जाता है? अबे बिल्कुल तोर दिमाग खराब है का बे भिखारी साले, चूतिया। साले एरिया कुत्ता खोद बे। कुत्ता खोद है? और का? तू बतावा तो कूड़े बाहर से कहाँ कटका बटारो पी ले चला है हमरे एरिया में। तू तो हमरे कूड़े बाहर गोरी आया। ए भाई बीरू। हाँ। अबे तू भिखारी, हमहू भिखारी। हाँ। चला दोनों जने एरिया में चाप के का गाथी मांगा जाए, बटुआ के लाइक चल बनिए के बेच। अबे साले। हाँ यार, ये ठीक बा यार, एक ठे बीड़ी ना मिली लेकिन मांगत रहे हैं। बे ससुर, ससुर, तू ससुर दरुआ बात, बीड़ी बात है। चला, चल तो चला। ऐसे, ऐसे चला, एक मांगत के चला, हम चलते इधर ही, वहीं मिला बब्बे। चला ठीक, हम जाते हैं। भूखे गरीब की यही दुआ है, औलाद वालों फूलो फलो, औलाद वालों फूलो फलो। अरे केहू बा भैया, निकरा घर में यार, देखा खाली पेट आए ही हम, भर के जवैया आई, द्या कुछ हमका। अरे एक एक मनई आ जा, दरवाजा बंद कैला हो, केहू आए बाटे दुअरवा। दोपहरिया निमारत रहन, इनके सब आए के किछ कही देत है, दिन दोपहरिया में है, सब परेशान कही देत है हमका। चली देखित के आए, के है हो? चली देखित उनका के आए। का यार, तोहसे दोपहरिया निमारब मुश्किल कही दे यार। दिन चढ़ी गया, तू जौन बा मांगे निकरा, आ भाई कनी। यार, हमका ना पता, मेहरारू लेके पड़ा है। अरे तो काउ करी, बात मेहरारू के का लेके पड़ा रही यार। अच्छा, हमका भीख दे दे, हमरे बहुत तेज भूख लाग बा, सुबेरे के निकरा है। आ देखा ता, अबहीं उहाँ राशन मिला ना है ना कोटा पे, और जौन है तुम्हें कहाँ दे दी, अबे धान देखा ता फूटे ना है ना, कहाँ तुमका दे दी? यार, सूखा रोटिया हो दे दे यार, घर में थोड़ी सी कम से कम खाए दुली। अरे, इतना परिवार लंबा बा, कहाँ सूखी रोटी रखी है यार? अरे, दे दे भाई, इतना बड़ मनई होई के झूठ काहे बोलता है तू? हम काहे झूठ बोलब? अच्छा, नूनवा रोटिया दे दे। नूनवा रोटी कुछ न मिल पाए भाई। तोहार घर बाढ़ है, तोहार परिवार बाढ़ है, तोहार पोता बाढ़ है, तोहार हाथ गोड़ बाढ़ है। तू बड़का उभा है, आशीर्वाद दे वाला, मांगत हा भीख, देत हा आशीर्वाद, कहाँ से दे दी तुमका? मनई अपने दुआरे से कुकुरो ना दर दर आवत, अगर संझा सुबेरे आवत। हम तो मनई है, भिखारी है, कुछ हुए लाग दे दे सूख रूख। देव काहे न हो? एक आध जोड़ी कपड़ा सपड़ा हो लाग दे दे, देखा था एकदम फाट के बा चलत चलत। ना तो सर आप चला जाबे भैया, इनके दुआरे कोनो मिलबे न कीन हमें, तुमका हम दे देब। हाँ, द्या, अपने मेहरारू खातिर लेके भेजा। अबे साले। हमका लावे के चाही कि मेहरारू ले आए हुआ। हमार मेहरारू कबो बहरे निकरी बा कि आजे निकरे। यस यार, बकतही करता हा तू। लाज लिहाज बा कि ना तोहरे? अच्छा, भात द्या, नात मारू दे दे, यहीं हमें लागत बा। अच्छा, हम जाते हैं, ले कुछ दे तू। हाँ, लाग दे। जब तक धैली चोराए के घरे पानी सानी पिए कर। अच्छा ल्या, जौन चीज तुमका दे देत ही ना, एका जौन बा अपने दरवाजा के कुंडी में लगाए दिहा। हाँ। और तोहार कौनो चीज समस्या होए, सब समाधान हो जाए। एका समझे रहा, और एका केहू के दिखाया ना, एका लेके अपन जेब में रख ल्या, ठीक है? जा, तुमका हम भिखारी से आजाद कर देते हैं। अब तुमका भीख मांगे वाला झंझट खत्म है। अब तू एकदम जान ला कि अमीर बन जाबे। हम चलते ही। चला। का बा यार, दई के चला गई। ओ, ई तो टाफी आय। एक एक मनई, हम तो सोचेन यस कहि के लइके आवत हैं, सोना चांदी लाइ के देत हैं, कुछ फायदा होइ जाए। हाँ, लागत सार हमहूँ गरीब बा। ओ भाई, ओए, ओए। बीरू भाई, मेरे भिखारी पता नहीं किधर चला गया। दिखा ना पाता कूड़े भाई, भिखारी मिल जाए, रब्बन का गांज दी। बस चूतिया बना कहीं बैठा रहा थी। ये भाई, केउ देखाता ना, रुका सारे झटक दिए निकाल। ओ भाई, ओए! ले आ, पियल बहा ये थे घरे वाले खाए भिंडी की सब्जी मार ओकरा रहन खूब। अरे भाई, चली अब मजा आएगी। अरे, ई डॉक्टर ये समय बताए दिहिस। अरे, का बताई, किनारा उखड़ा बा, जा इसे जिम करा, तोहार बीमारी दूर होइ जाए। अरे केहू हा हो? अरे केहू हा जिंदा मुर्दा? आय? लागत घर में सब सोइया है, का ना बोलता है? दादा, ए दादा। हाँ, क्या है हो? राजू, हम भीख मांगे आए हैं। भीख मांगे? आय? दादा, ई बतावा। हाँ। तार पतोहिया है? पतोहिया से का मतलब बा भैया? हम खोथा से बैठा ही, तो पतोहिया का पूछत हा? सोचन लाग इसे कोमल हाथ से झीक दई दे। हाँ। बढ़िया मुस्किया चला जावे इसे लइके। मार खाब्या, यह सोचबा तो। दादा। भैया। खुदई ना खाए, बहुत भूख लागी है हमरे। अरे भैया, ये बतावा, मोबाइल वोबाइल लेहे है कि भाई फोन में होई के मोबाइलो ना? मोबाइल तो तुमसे तगड़ी मोबाइल लेहे है, देखता है। अच्छा, तो ये मोबाइल ही हम तुम्हें भेज देते ही भैया, और हमरे लगे कुछ आए ना। दादा, 1000 रुपया भेज। ठीक है, जौन हमरे बात, तौन हम भेज देते हैं। ले, नंबर बतावा। ले, क्यूआर कोड पे स्कैन कर दा। हाँ, देखा होइगा। हाँ दादा, 1000 आइ गए। हाँ। ठीक है दादा, तार परिवार बाढ़े। ठीक भैया, आशीर्वाद दे के जाया। हम चलत हई। चला भैया, जा। बिहान सवेरे फिर आओ। जा, फिर देखा जाए। देखी तो अपने खतम। अरे, ई तो हमार सब बैलेंस होइ चला गा। अरे, ई भिखारी होई के हमें भिखारी बना दे। अबे हमें कहूँ मिल गए रास्ता में, तो ऊ मार मारब कि इनके छुछुनी चढ़ जाए। हमें चूतिया बनाए दिहिन। आज हमका इतना उम्मीद ना रहा, इतना माल मिल गवा, का बताई आज। आज चला पंडिताइन का हम केला खवाऊ अपने पंडिताइन का, आज तो खुश होइ जाइए पंडिताइन हमार। का बताई, हमरे बीरू भाई पता ना कहाँ हेराई गा हैं। बताओ, इतना बड़ा गाँव कहाँ उनका हेरी। ससुर कुकुर बिरार होते हैं, हेरू लीत ससुर, उनका ससुर मनई ना जान पात। हम चले मिल ली रास्ता में, कहीं आधे रास्ता में मिले मा, मिले अपन काज हुरप सही। चलिए, अब्बा ना जय भाई बोलबो करे, कहे आधा रास्ता में मिले, वहीं मुलाकात होए। और भाई बीरू, क्या हाल है? कहाँ पेला तकियम चला आवत हा? हाँ यार, ई का ले है बे, ते का का पाए हुआ? का पाए यार, 5 रुपया मिली रही दिन भरे में। भाई, हमार तगड़ी बोहनी होई है भाई। का पाया तू? चमेला बुआ के मुँह देख के निकला रहे ना आज सवेरे हम। का पाया? दादा हमरे 1000 ट्रांसफर कराए ले हैं, खाता में बा, बस चला वहीं समोसा खावा जाए आगे, हाँ? कितना पैसा है बा खाता में? दादा कहने 1000 भेजे, पेल देन 50,000। तोहार तो यार लही गए। एकदम चला, चला समोसा खावा जाए, बेचक चौराहा पर। पहले बिस्कुट पाए ही। एका सुना, एका रख ला, अपने टुनटुनो खवा दिया, ठीक बा? नहीं यार, यहीं बैठ खा, पानी पी लीन जा, फिर चला जाए। नहीं, खावा ना, चला। अरे यार, हमरे भूख लाग गया यार। आवा। चला भाई। ठीक है। खा दे साले नहीं के। का भा? साले यहीं वो पिलैया सुसु की है रही बे। जा यार। एकदम हाँ तो बकचोदा एकदम। ला भैया, भूखा नहीं बा, सवेरे जान ला मांगत मांगत एड़े मके चप्पल खींच के भाई। ला। बहुत नीक बा। अबे कहाँ खरीदो, मीठो ना बा बे। मीठ ना लागत बा। उनका जोन बिस्कुट एक चूतिया बना दिया। अबे साले। मीठ तो बा, जब फ्री पाए, जोन पाए, वो खाए ले। ले भाई। चल, खा, खा, चला, चली ना, घर वाले इंतजार करते हैं, सवेरे निकल आई अपने सब भीख मांगे। नाही यार, खा जा, चली जा। चला यार, तू एकदम तो हा, हा, पिए रहा था। उठा। नाही यार, बैठा यार। हम खाऊंगा भैया। ए पंडित। ए पंडित, ए। हाँ भैया। ना, वो रुका, रुका, रुका। का भैया? अरे रुक जा ना, तहार टीना फाड़ दे साले। ओ भाई, ओए, ओए। अरे यार, झोलवा में का ले यार? ला देख ला का ले ही। अरे यार, इम्मे सेब संतरा बा यार। भैया। का हो पंडित, कहाँ ठिकवाया का हो? अपने पंडिताइन के ता लेके जात ही, आज हम मांगे बहिरियान रहेन। अच्छा, कहूँ कथा कहि के लौटा? हाँ, कथा कहि के लौटा है। ओहो, एमे सेर संतरा बा यार, एका खवा दे का? ए पंडित। हाँ। केलवा देना, टोना लगाए तो। अरे नाही, हम अपने पंडिताइन के ता ले जात ही। जा साले, उनके टोने झरा दीते ताज केला न खवाया। अरे कौनो बात नाही ना, हमार पंडिताइन खइहैं हमका ठीक चुम्मे तो कम से कम देंगे। छोड़, छोड़। अरे रहा जा।